बता बाबू। हाँ? तू कई भाई, कई बहिन हा? हम? हाँ। अभी तक तोका ना बताए रहे का? ना, ना। ना बताए रहे? ना। बताए रहे? ना बताए। लागत है दूसरे के बताए रहा होगा, एक ही और एको रखे हा का? का? और एको रखे हा का? हम? हाँ। के बताए तो? तू ही कहा था मैं दूसरे के बताए रही। अरे वो एक ही दोस्त रहन ना। अच्छा। पूछत रहन, नई नई दोस्ती बनी ना उसी। अच्छा, तो हमको बता देना कई ठी हैं, हम जान जावे। हम तीन जने। सब जने एक ही माई बाप के, हाँ? हाँ, हाँ। हम तो सुने सब जने अलग अलग हैं। ना, एक ही माई बाप के, सब जने। एक ही माई बाप का? हाँ, एक ही माई बाप के तीनों जने हैं। तीनों जने? हाँ। और बहन कई ठी हैं? बहन एक ही ठी है। बस एक ही ठी? बस। सब एक ही माई बाप के? बाहर पढ़त ही है। बाहर? हाँ। अच्छा, एकर मतलब तू देहात में है? हम सब खेती किसानी करे वाले मनई है, अगर रोड में निकल गया तो फैशन में तई टहर लेते हैं और का। बस। बाकी चला आवा घरे देखी और दुनिया का करता है। ए बाबुआ, सुनबा कि बहिर होई गया बाटा? आई गया सारे हमार खून पियाई। खून पियाई आई गया? और का सारे, जब देखा, ए बाबुआ। का हो गए? खून पियत ही। सारे दांते काटबे। खून पियत ही। कैसे पिया है खूनवा? मतलब, अरे भाई, चापम सारे फिर उल्टबे करबे अभी। हमरे साथे बहुत धोखा होत बा। का बा? बहुत गद्दारी होत बा। बड़ा, छोट, का? छोटका गायब रहा था। का? इतनी नान के मोबाइल लइके रात की जानू करेजा करत बा। हमका सबके मिलबे ना भाई, देखबे ना भाई मोबाइल कैसे होत कब तक बतावा रजाई में अकेले। एक काम करना, हाँ। तू ना मिला चपक के सोवा कर। अच्छा, मेहरारू मन से भी समझ के। बे, ई कहा था कब ले अकेले सोए, दुनाव मिले साथे सो। इनकर कहे के मतलब मेहरारू के जरूरत बा अब। मेहरारू ससुर, अरे कमात हा सारे जौन तो कब मेहरारू लियाई देई। कौनो से बात करा। बात ऐसा करब। बात ना करबे ना? हाँ। और जौन पाँच लड़के माई बा, हाँ। ओकर लग भाग जाबे। सारे ओकर भतरा तोका चाप के मार जाए। बहुते हरामी बा, कट्टा बंदूक सब रखे रहा था। अच्छा, ये बताओ, हाँ? ये मेरे ऊपर चश्मा कैसा लग रहा है? हम बताई? पहले जब चश्मा ना लगा रहा ना, एकदम गजब के माल लगा रहा। अब जब चश्मा लगाई लिया ना, जैसे लंगुरवा बानर गड़िया खदियावत है, वैसे दिखात है। चश्मा लगा तोका माल दिखात ही? हाँ, ना, जब चश्मा ना लगावत है, तब माल जनात है। मतलब कोनो बेटीनी हुई गया ही क्या? अरे, बेटीनी के बेट माल बोलत ही, बेटहना के। अच्छा बाबू, सच सच बताओ, ये हमारे ऊपर चश्मा कैसे लग रहा है? बताओ तही, जैसे लंगुरवा बानर जौन गड़िया खजुआत ही पेड़वा बैठ के, वैसे दिखात है। तब एका फेंक देते हैं। फेंक दे। चलो चलते हैं। चलो। आज बाबू टेर्राबे करे यार, दोनों भैकरों बहुत देख के जरा था। अच्छा, ये बतावा। हाँ? ई बहुत गड़ही उड़ही, बहुत कचड़ा उचड़ा फेंकी जावे तो। ई तोका गड़ही दिखात बाटे। और का? हमरे हियाँ सबके घरे घरे, सबके दुआरे दुआरे गंगा बा, तू घर से बाहर निकल, तुरंते गंगा माई तुरंत तोका दिखाई। और जानता है? हाँ। हमरे कहती ना, हाँ। ऐसी बड़ी बड़ी ना गड़ही रहत, ओमे हाथ गाड़ दो। पागल है का? हमरे गाँव सब हिम नहात आवा ना रहे, बाबू टेटाबो करे फिर। हमरे गाँव चार छह मनई आ जाए ना। आवा ढेर के जिन पकड़ पकड़ कराए, आवा। का गंगा जमुना बा। छिड़कवाई दे। ए बाबू, नहीं तो आ बेटवा। आज हम ना बहुत अच्छी चीज लेके आई है। जा सारे तीनों मिला। का करे जा? हाँ। बाबू कहेन, कहेन जा तीनों जने ससुर बाँट ले। का बाँटबा? जौन बताए, मतलब, तोहका लिया के आई यही। हाँ। बाबू कहेन जा तीनों जने में बाँट ले। तो तीनों मिल का आधा आधा काट के बाँटबा? तीनों जने तोहरे साथे रही, तीनों जने मिल के रही अब। कैसे हमरे साथे मिल के रही? तीनों जने के साथ, तीनों जने के रहबू अब। नहीं, हम ना रहबै। अब बाबू कहे, अब बाबू के बात माने के पड़े, आवा पहले बताई। चला। भैकरों से मिल लेई। चला। कहाँ गया छोटकवा? छोटकवा यार, भैया का बताई, लागत है जिंदगी रड़ुए बितावे के पड़े यार। ई कैसे मेहरारू लेके आवत है? हाँ यार, माल तो बड़ा बढ़िया। ए भैकरा। हाँ। उठा, बताई एक चीज। बतावा। इन्हें बताया, मार अबे देंगे बड़ा भाई। का के ले सारे? हाँ? सुनबा। मारे तो पहले सुनबा, तब कहत काही। हाँ, सुनाओ। हम इनका लिया के आए हैं। हाँ। हमके बाबू हो, एक ही चीज लेके आई ही। हाँ। कहेन जा सारे दुनो, तीनों जने बाँट ले। बाँट ले? हाँ। बाकी ये ससुर, ये हमार भाई हुए का कैसे छूबे हम? हाँ, ना। लेकिन बाबू बाबू कहे जना, बाबू के बात माने के पड़े। बाबू का आदेश पालन हाँ, कहेन, कहेन तीनों जने बाँट ले, तीनों जने एक एक हाथ रह ले, हाँ। तो ठीक बा, तै जा रहू एक रात। ना, ये बड़कवा है। पहले हम रहबे। पहले रह ले। ठीक बा, लिया जा तू। फिर तू रह ले, हाँ, हम माला छोटकवा जौन बच्चा कुछ रह ले। रात भर पूरा। रात भर, रात भर। 12 घंटा, तो 12 घंटा, 12 घंटा। अरे चलो। हम ना जाबे, हम ना जाबे। बात रहे, बाबू कहे यार, तोका जाए के पड़े। हम तोरे साथे रहबे, अब तीनों जने के साथे रहे के पड़े, तीनों जने खोई दिया, तो पहले जा तू, तू निपटा। जाना भाई करा। हाँ। अब तुहूँ के बियाह ना करे के परे, उनहू के बियाह ना करे के परे। अब एक काम चले। अब एक काम चले, पहले उनके चलाई, उनसे जौन बचे तू चलाउबा। चल ठीक बा, तो उसे जौन बचे फिर हम चलाउब भाई। उ दिन के इंतजार करी थी जब हमरे काम आए उ। मान ला 12, 12, 24, 12 तिया 36, 12 चौक 48, आधे घंटा तोहार नंबर है। चल ठीक बा, देखी। 12 छक्के में हमरे नंबर है। कुछ काम धाम देख। चलो, चौराहा बाजी में करे आई, अब का करबा?